छील विल के अपन सूखी सब्जी फ्राई कर लिया, पूड़ी बनाई लिया, अपन छोला वोला बनाई लिया। मैं का जानी कहाँ छोटकी मंझली हेराई गई, सबका चाय दे दे होते दुआरे। आ गई मंझली, कहाँ रही? अरे बड़कई जिज्जी, हम कहा दतुन अतुन करि आई, चाह पी लई, त फिर नहाई धोई। अरे तो नहाए धोए ले तू ही लग गे, खाना वाना न बनवइहा का? आज रक्षाबंधन आही, हैं? बनाए चुनाए के धर दीन जाए, सब जने मिली अपन, तो फिर चला जाए अपने अपने नैहरे। खाना बनवउबे बड़की जिज्जी, मुदा जब तक पेटे मइहाँ चाह नहीं जाते, जब तक हमार काम करे मन नहीं लागत है। वो का है ना कि आदत ही परी है ना, त चाह पानी दे दिया, पी ले, त फिर नहाई धोई, त बनवाई। आ जाग त हइये है नैहरे। अबहिन देखा पिंकी के बाप से कही थे कि अपन जल्दी जौन है कि अपन जौन काम निपाटे के होए खेते पाते के निपटवाई लियो, आ फिर चला लइके। हाँ, हाँ, उ तो हइये है। ई खातिर तो कही था सबेरे ना सब पकवान पर बनाए के रखी दीन जाए, आ तो फिर चला जाए बहिनी, हमरे नैहरे में सब जने इंतजार करत, बहिनी वहाँ सब आई गई। जा अच्छा मंझिलऊ का चाह दे आ जाए, आ छोटकी कहाँ, वही का बुलाई ली, अपन छोटकऊ का दे आवे, सब जने अपने अपने मनसवन का दे आ, हम जाई लइके अपन सासू अम्मा का दे आई जाए। बड़कऊ का जनी कहाँ के गई हैं, खेते गए हैं पानी लगावे। यह देखा छोटकी आई गई। का रे छोटकी, इतने गुस्से में काहे लाल लाल हमारी? अब का करी, लाल लाल ना होई तब? चटकीला से बहिन होई गई हमसे लड़ाई, गए न गोबर फेंकई तब। काहे खातिन बच्ची लड़ाई होई गई? दांते फाड़ फाड़ चिढ़ावत रही हमका कि हमरे नैहरे वाले अब की सोने का हार दिया है, सोने का हार। और ये मनई मेहरियन का तो कुछ मिलता ही नहीं ना। अब का करें बेचारे, सबका जौन है बतावत रही, हमका देख देख के और हमका सुनावत रही। अरे छोटकी, इमन लड़ाई वाली कौन बात रही? सुनावत रही तो सुनावै दियो। हैं वही के नैहरे वाले भाई मजबूत तो दिया है सोने का हार। आ कह देते हमरे पंचन के नैहरे वाले नहीं भैया, एक एक साड़ी धोती पाई जाई तो नैहरे मइहाँ बहुत आई। तब्बे तो बड़कई जिज्जी, तब्बे तो सुनौते रही कि जौन हमरे पंचन के नैहरे में कुछ मिलता ही नहीं ना। अब कइका कइका दिया बिचारे, तोहरी तीन बहिनी, हमरे पाँच बहिनी, मंझिला के दुई बहिनी, ऐ सबके नैहरे में तो भाई केहू अकेला है नहीं ना। ऐ, आ सोने का हार दिया है तो एक एक थोड़े दिया है, सबका दिए के परी। चल अच्छा छाड़ा, वही का तो आदत ही नहीं है चिढ़ावे के। आ जाओ तुम छोटकऊ के चाह दया, आ मंझिला लियो, तुम जाओ मंझिलऊ का दया। ला बड़कई दीदी चाह दे, कह दे अपन टेम से नहाई धोई लियो, आ जूता उता कह दे अपन धोए के फैलाई दिए, सूख जाए। आखिर ससुरारी जाए के रक्षाबंधन हुआ ही आज। अच्छा सुनो, अपने अपने मनसवन से कह दियो कि नहाए धोए लिए, तैयार हो जाए, कपड़ा लत्ता जौन फीचे फाचे कोई फीच फाच दियो, आ जल्दी से खाना पीना बनवाए लीन जाए, जौन टेम समेत हमहू पंचे निखा चली नैहरे। ठीक है, नंदरानी गुठला बच्ची आए नहीं आई है तो अपन जौन है कि अपन रक्षाबंधन मनइहैं आई, हम पंचे बनाए चुनाए के धर दे, अपनी फर्ज से अदा रही। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, काहे नहीं है बहिन, नहाए धोए के जल्दी से बनवाए लीन जात है ना साथे। देखा, हम कुकुर मइहाँ आलू चुरा के धर दीना है, आलू आलू चुरी जाए तो फिर सूखी सब्जी बनाए लीन जाए, आ जौन है छोला बनाए लीन जाए, आ सासू अम्मा कही है तो अपन दाल वाली बनाए लीन जाए, चावल होई जाए, रोटी होई जाए, बहुत हुआ पूड़ी बनाए लीन जाए, आ जौन है कि केहू केहू नहीं खाते पूड़ी तो रोटी खाए ली। हाँ, हाँ, बड़कई जिज्जी, पूड़िन से तो हमारा जू भी जात है, मार तेल तेल खपाड़ पर चढ़ी जात है, तो हमहू कच्चिन रोटी खाब, खाए के हियाँ से जाब, तो नैहरे में खाब जाए पर पकवान। अच्छा, जा लियो, चाह दे दे जा, टेम ना लगाओ। हलो, जा दे आ जाए। चल छोटकी, हमहू पिंकी के बाप का दे आई जाए। हाँ, हमहू कलुआ के बप्पा का दे आई जाए। चलो, हमहू जाई सासू अम्मा का चाह दे दई जाए, तो फिर काम धंधा करी। दोबारा कैसे सोए गए पिंकियों के बाप दतुना तो निकरी के? अरे का करी यार, रात का यहाँ नींद नहीं आई मच्छरन के मारे। अबे बढ़िया सुबेरे सुबेरे ठंडी ठंडी हवा चलत रही, तो फिर नींद आइ गई, सोए गए। हम कहन लाओ कौन काम धंधा, सोए जाई। काहे काम धंधा नहीं ना? आज सनिन्ना वहीं रक्षाबंधन लेके जाए के नहीं नैहरे। लिया चाह पी लिया, चाह पी के फिर अपन कपड़ा लत्ता अपन प्रेस व्रेस कर लिया। हम जाए बड़की जिज्जी के साथे खाना वाना बनवाए के रखी दई। अपन गुठला बच्ची अइहैं, अपन खइहैं पीहैं रइहैं, फिर हमहू पंचे सनिन्ना करके लौटि आउबै। अम्मा से पूछे कि नहीं? अरे तुम तो अतरी बतलात है, मने सासू अम्मा से का पूछे का? सनिन्ना आही, आ सनिन्ना करे सब मेहरिया जाती हैं अपने अपने नैहरे, तो का हुआँ जाबै ना? अरे फिर भी अम्मा से तो पूछइन का चाही, अब बिना पूछे थोड़े। चलो हम पूछ लियाबै अम्मा से। हाँ, हाँ, पूछ लियो, का हुआँ जाए थोड़े मना कर दिया है सासू अम्मा, हैं? चलो हमहू चाह पी लिया, हमहू जाई खाना बनवाए ले जाए। बड़की जिज्जी कुकुर मइहाँ आलू धरे, उबाल जाए तो फिर सब्जी अब्जी छौंकवाए ले, छिलवाए ले आलू। ठीक है, हालिस पी के अपन कपड़ा उपड़ा प्रेस कर लियो, अब अतने दिन बाद ससुरारी जाए वाले हो। हाँ, हाँ, ठीक है, काहे ना प्रेस कर लिया अब। ओ मैं चली रे, अपने मम्मी के द्वारे चली रे। अम्मा से तो पूछइन का परी। अब बता, अम्मा से नहीं पूछिन, तैयारी बनाए हैं, चाह पी लई तो फिर पूछी जाए। हले चाह पी लिया कल्लू के बाप, जूता उता अपन तोहार धोआवे लाग के रहे, धोए डारे, हमका टेम नहीं धोआवे का। काहे का टाइम नहीं ना? हैं? मेहरियन का जूता धोआवे के चाही कि मनइन का जूता धोआवे के चाही? मेहरियन का काव काव करे के चाही, काव ना करे के चाही, हमका पतनी धरम में यहाँ आवत है कि मना इनके जूता धोआ, मोजा धोआ। देखा कल्लू के बाप, हमका पतनी धरम समझावे का ज्यादा जरूरत नहीं, हम सब जानित है, ठीक है? आज हमरे पास टेम नहीं, गुठला बच्ची आई रही रक्षाबंधन लइके, अब बड़की जिज्जी के साथे हम जाई जा खाना बनवावे। टेम समेत तुमहू अपन जूता जुर्राब धोए के फैलाई दी, जौन सूखी जाए। चले के जौन है नैहरे हमरे साथे रक्षाबंधन लइके। अम्मा से पूछे कि नहीं पूछे कि अपने आपे तैयारी बनाए? आ सासू अम्मा से का पूछे पछुआरे कहिया? आज रक्षाबंधन वही, हैं? ओमा पूछे पछुआरे वाली कौनी बात? रक्षाबंधन में यहाँ मेरी अपने मइके न जइहैं। साल के 12 मास तो रहते हैं नहीं है। अच्छा चल ठीक है, ज्यादा पकपकास ना, पहिले पूछ पछुआर लिहिस तब हम चलबई। बिना पूछे पछुआरे अपने महतारी से कैसे हम चले जाबई? हाँ तो पूछे पछुआरे कौन जरूरत है? जाई थे ना बहन बुढ़नचा से बताए दई थे कि तुम्हारी बिटिया आ रही, खाना वाना बनवाए के रखवाए दई थे, और जाई जा हमहू अपन त्योहार करे। ठीक है, ठीक है, जा पूछ ले जा, जा अम्मा कही तो फिर हम जूता उता धोए के फैलाए दई थे। अब चले के का हुआ, ससुरारी चले के चलबे करब। तो ठीक, अच्छे से चमकाए लियो जूता, बतने दिन बाद ससुरारी जाए रहे, तिनी अप टू डेट होई के बन के चलियो। हाँ, अब देखा मंझिला कहिया कपड़ा उपड़ा बढ़िया प्रेस कर दिया थी, तुमहू प्रेस व्रेस करके बढ़िया चले, ऐसे ना बैलान वैलान बन के चले चले। हमारी सब सहेली आई हैं, सब देखती हैं। हाँ, हाँ, टेंशन ना लेते हैं। अब मस्त एक बार बात बात कर ले तो फिर बताई दे हमका। चलो अच्छा, चाय पी लियो कल्लू के बाप, अब खाना वाना बनी तो फिर खा लियो, चाहे अपने ससुरारी में खाए चले। अरे अब ससुरारी जाए रहन तो ससुरारी में खाबे, आए? यहाँ खाए लिया तो हुआँ का खाबे? साली साहिबा बनाए के धरे होई हैं। हाँ, हाँ, काहे नहीं? वैसे अम्मा गए कहाँ का? सबेरन से देखान नहीं ना हमका। कहाँ गई हुई हैं सासू अम्मा? उन्हें बरइन काके खिया बैठी रहती हैं, वहीं गई हुई हैं राव रंग लिए। उनके जब तक चार फेरा उनके घरे नहीं जाती, उनके चाह पानी कहाँ घुसत है? चलो अच्छा, जाओ देखो, आई गई हुई तो फिर बात बात कही करी के बताओ। हाँ ठीक है, पी लिया चाह, नहीं ठंडाई जाई, दांते फारत। चलो, आज तो ससुरारी जाए के मौका मिली। देखी जाए सासू अम्मा आई कि बरइन काके खिया से लौटी के कि नहीं आई। देखी जाए, हमहू अम्मा के लगे चाह पी लई जाए, देखी का कहत है। का जानी नानी होरी कौने ओबरा में घुसी, अबे तक का चाह नहीं आई बता दुआरे ले। पतोहिया, पतोहिया रे। अरे सासू अम्मा, हम दुई बार दुआरे देख के लौटी गए, तुम हियाँ रहबे नहीं भई, तो चाह कही का दई दई आए हम। नानी बरइन काके खिया से बोलाए नहीं जाए सकत रहे हो? आ कि ला बोलाए लाई जा, चाह पियाई दई सासू अम्मा का, हैं? सासू अम्मा हम जाई त आलू आलू कुकुर में धरे रहन, अउ मा सीटी प सीटी, सीटी प सीटी लागी जात रही, त हम कहा पहिले आलू उबली जाए त फिर जाई बोलावे, तब भी तुम आई गई। हले सासू अम्मा चाह पी लिया। का रे, घर मा दूध कम परि गा रहा है का, तो करिया करिया चाह बनाए? सासू अम्मा, आज थोड़ा चाह में यहाँ दूध कम परा है। वो का है ना सासू अम्मा, अब देखा संझा का यहाँ सब जनी आई हैं, तीन की तीन ही नंदे, तो उनके लड़का बच्चा आई हैं सब जने, तो थोड़ा चाह पानी बनावे के परी, खातिन दूध बचाए के धई लीन गवा है। नहीं, नहीं, ई तो ठीक है करी, जरूरी है, बिटिया हमारी आए रही सब जनी, तो चाह पानी तो पेवर दूध का सब पिए वाली। तो वही तो सासू अम्मा फिर गुठला बच्ची है, अतने बड़े घरन में बेही, उनके आदत ही परी है निखाली से दूधे के चाह पिए के। चंपा चमेली बहिनी उनका तो चल जात है, मगर उनका नहीं चलता है। तो ही खातिन पेवर दूध के बनाई दिया बे, आई है नंद नंदोई और सब जने तो। नहीं, नहीं, नीके करे फिर, ठीक है, कमे दूध वाली चाह सही पी लिया बे। खाना वाना बढ़िया बढ़िया बना लिया, ठीक है, छोला वाला संझा का फुलाई दिया रहे, धर दिया उबाले को, उबल जाए, टेम समेत बनाई लियो। हाँ, हाँ, सासू अम्मा, बनाए तो लियाबे करे टेम समेत। आखिर हमहू पंचन का अपने अपने नैहरे जाए के, इही खातिन बड़की दीदी सबेरन कुकर मइहाँ आलू उबाले के रखी दिहिन है। तौने जल्दी जल्दी बन जाए, तो हमहू पंचे अपने अपने नैहरे का तैयारी बनाई। मने कैसे पूछ के नैहरे का तैयारी बनाए रही रे? हैं? क्या कहिस? अरे तीन तीन ठे तोहरी नंद आई हैं ई घरे, आ तुम पंचे जइहा छाड़ के अपने नैहरे? ई का कहतू बुढ़ंचा? अरे आज रक्षाबंधन वाही, नैहरे न जाबे? देखतू नहीं टोला मोहल्ला गाँव गतरी में का? हैं? कि कहीं तुम नहीं गए अपने नैहरे रक्षाबंधन करे? हम जाइत रहन, जब जाइत रहन, जब हमारी नंद जौने साल नहीं आवत रही, वही साल अपने नैहरे जाइत रहन, आ जौने साल हमारी नंद अवती रही, वही साल हम नैहरे नहीं जाइत रहन, उनके सेवा सत्कार में लागी रहित रहन। तो ये बुढ़ंचा, पहिले के जमाना जाए दियो, आजकल सब मेहरिया अपने अपने नैहरे जाती, ठीक है? अभी सेवा सत्कार का करे के? गुठला बच्ची है, चंपा बच्ची है, चमेली बच्ची है, खाना पीना बना के धर के जाबे करब हम सब जनी। सासू अम्मा, तो वही मा हर्जई का है? अइहें अपन रहिहें, अब हमहू पंचे लौट अउबे रक्षाबंधन राखी वाखी बांधी के, का वहाँ बैठी थोड़े रहबे नैहरे मा, तो खाना वाना बना के धर के जाबे करब। हम बताए दई था, केहू का कहूँ नहीं जाए का। जब तक हमारी बिटिया ई घर मा रही है, केहू का हियाँ से हले का नहीं ना। सेवा सत्कार मा लागी रहा, आ चार चार ठे हरहा भैंसी तउन कोयर पानी को करी, हमारी बिटिया आए के करी है, आए? तो बुढ़ंचा एक दिन करिन लिया है तो का होई जाई? दूसरे दिन सबेरे लौट अउबे। नहीं, नहीं, हम बताए दीना, केहू का कहूँ नहीं जाए, ठीक है? भैंसिन का रहन का चारा पानी अब हमारी बिटिया तनी दिन बाद आई है तो करी है आए। हमारे माथे ना रहत जाए, हम बुढ़ापी बियार कुछ सपरत नहीं ना हमसे। यही खातिर कही कि केहू कहूँ नहीं जाए के बाद में यहाँ अपन राखी फाखी बांध आ जाए। अरे सासू अम्मा, रक्षाबंधन हुआ, चौबे जाए, वही दिना नीक लागत की। अउ का सासू अम्मा, तुम त जौन तरीज बतलातु हैं, मने रक्षाबंधन आज आई, राखी दूसरे दिन बांध के अउबै। हमारी पंचन के मनसवा घर में होते हुए भी नैहरे न जाई त कौन फायदा? देख, फायदा ना फायदा का हम नहीं जानित। तब बुढ़ंचा तुम मना करा, हम अपने जौन है कलुआ बप्पा से कह दिया कि चलो लइके हमका देखित कोरवा कर। देख, हम ना जाबे, अगर अम्मा मिनहा कही रही तो हम जाबे ना। ऐसे कैसे हम चले जाबे जबरियन? हमहू न जाबे। देख, अब पिंकी के महतारी, अब जौन है कि अम्मा नहीं चाहत तो अम्मा कोयर पानी भैंसिन का थ्वारे करी, चार चार ठई हैं। हमारे बहिनी अइहैं तने दिन बाद तो का बहिनी करिहैं चारा पानी? ई खातिन रहत जाओ, बादे में रक्षाबंधन वंधन बांध आए जाए। तोहारी बात सुन के ना हमारी एक परी खून घटी निगवा है, जान लिया पिंकी का बाप। अब चाहे एक परी खून घटी जाए, चाहे दुई परी घटी जाए, हमारी महतारी नहीं चाहत तो हम कैसे चले जाबे? बाद में जही पठाई जही जाब। शाबाश बेटवा, शाबाश। अच्छा, ये कल्लू के बाप, तुम लइके चलिहा कि ना लइके चलिहा हमका, कि तुम अपने महतारी कहे मा? कही तो दी ना कि महतारी हमार तैयार नहीं पठावे तो हम कैसे चले जाबे तोही का लइके आए? तो फिर नहीं जाए तब ना जाओ, लेकिन हम जाए के रहब, हमका खर्चा किरावा दिया, हम टेम्पो से चली जाब। खर्चा किरावा हमारे लगे कहाँ है? बम्बई से आन जतना कमाए के लइके सब अम्मा के हाथे में धर दीन, 1 रुपया हमारे जेब में नहीं। तो बुढ़ंचा तुम दियो, जौन हमार मनसवा कमाई धारी से तुम्हारे हाथे में, आ दिया हमका खर्चा किरावा अपना, जाए अपने नैहरे, नहीं अपने बेटवा टेटवा के पठाइया तो ना पठाओ। बेटवा का हम तो तोहू कहिया नहीं पठाई थे, आए के पठाई रहा, हमारे लगे खर्चा खराबा नहीं ना। आए रही हमारी बिटिया रक्षाबंधन करे तब नेग चार दिया भाई कि तुमका खर्चा किरावा दिया भाई। देख लियो कल्लू के बाप, ई ठीक नहीं होई रहा हमारे पंचन के साथ, इतना अन्याय नहीं नीक लागत, ठीक है? बनाए चुनाए खाना पीना धर के जाए रहन, तब बहिनो जौन है तू पंचे राजी नहीं ना, आय? अरे महतारी मिनहा कही रही, तुम नहीं हाँ कर सकते ले जाए का? हम कैसे हाँ कर दई, आय? जब अम्मा नहीं राजी, अम्मा का कहे पूरा घर चलत, हम कैसे हाँ कर दई? अब जाई जाए हमहू सोआवे, अब जही बहिनीवा होरी अइहैं, जही जगाई दिहो। हमहू जाई जाए सोआवे, अब जही आवे सब जनी बहिनी होरी हमारी जगाई दिहो। का करबै करी बैठ के। बतावा भला, देखे बड़की दीदी, ई तो सरासर ना बूढ़ा कही रही, तुम नीक नहीं कही रही हो। आवे दे तुम्हारी बिटिया कहिया, ऐसा बनाओ खाओ बना कि तुम याद करी हो। बढ़िया सेवा, बढ़िया अच्छे से सेवा कर दिया तुम्हारी बिटियन का। चलो बड़की दीदी, अरे ना जाती कम से कम तो खर्चा किरावा दे देते तो हम पंचे अपने अपने आपे टेम्पू पकड़ के चली जाई। अरे बहिनी तुम तो चलो टेम्पू पकड़ के चली जा तू, हमारे तो वही काहे ही बैठी पानी लगाए हैं, बड़का अबे तक का उबे नहीं भए। का है मोटकी? हे जी, कही त रहन कि सासू अम्मा नैहरे जाए का मिनहा करती, तुम एक बार समझाओ न उनका। रक्षाबंधन वही नैहरे तो हमहू पंचन का जाए का हक है। खाना पीना बनाए के हम धरे दे रहन, जौन है कि नंदरानी हुनका। तो अम्मा मिनहा करत तो जाब जरूरी है। जब हमारी बहिनीवा होरी आए रही, ई खातिर अम्मा मिनहा करत है। आय, अब भैंसिन का हरहन का यहाँ देख रेख को करी आखिर? रह दिया जाए के, जब अम्मा मिनहा करत है। अम्मा राजीनामा पठौते तो फिर लई चली तुमका। हमार तीन के तीने बेटवा हमार कहाँ बहुत मानत ही। जाए, जाए, हम तीनी का आराम करे, पानी लगा के आन, हमार खोपड़ी ना खाओ हियाँ। अब आवे अपन बहिनीवा होरी तो उठाई दिया। जा, हमार तीनी बेटवा आराम करे, जा तुम पंचे अपन खाना पीना बनाओ जाए। ए सासू अम्मा पठाई दे तो हमका सबका। ई बुढ़ंचा ना पठाई है, इनका जू नहीं इनके अंदर, खाली अपनी बिटिया दिखाती इनका। तोहरी नंदा आए रहे, सेवा सत्कार करो कि जइहा नैहरे, जौन पहिले जरूरी वो करे के चाहिए। चलो अच्छा खाना वाना तो बनाई चले, अब नहीं तो आई परी है तो खाना वाना जौन है बना रही। बहुरिया, ओ बहुरिया, तैयार नहीं भई का भाई? सासू मम्मी हम तैयार होई गए हैं, बस उन्हीं का इंतजार करित रहे ना। अरे वाह दुलहिन, साड़ी कितनी बढ़िया तोहरे ऊपर खिली रही, जची रही। सासू मम्मी आप इतनी प्यारी साड़ी लाए के दिहे है तो खिली ना, आपका पसंद हमका बहुत अच्छी लागत है। चलो अच्छी अच्छी मिठाई ले लियो, अच्छी अच्छी राखी ले लियो सब, ठीक? इतने दिन बाद जाए रही नैहरे। हाँ हाँ सासू मम्मी बिल्कुल अच्छी अच्छी लियावे करब। पता नहीं देखी फोन लगाए कि आई जाती जल्दी लेके चलती, काहे से कि हमरी भाभी उनका मइके जाए के रहत नैहरे, वो पंचे सब जनी जइहें अपने अपने नैहरे। हाँ हाँ बिल्कुल, उ तो जाबे करिहें नैहरे। का दीदी आई नहीं रही का? सबका मनात रक्षाबंधन में। का करी बहिनी, हमारी सास अवाइन नहीं दीन, ऐसा करो तुम पंचे राखी वाखी बांध लियो, हमका ना मना, भैया से कह दिया बाद में यहाँ राखी वाखी लेके उबे औरे दिन। ई का कहा तू? रक्षाबंधन आज आई, राखी आज आई, हैं? सनिन्नो, और लइके यहाँ औरे दिन। अब काहे सास नहीं आवे देती हैं? अरे खाना वाना बनाए के धर दिया अपनी नंदन खातिन, चली आओ। अच्छा ठीक है, परेशान न हो, जौन है कि आए वाए न पउबे, ठीक है, हमरे घर के लीला तुम नहीं जानते हैं। कौन लीला? रक्षाबंधन में यहाँ के मना करत? का जानी कह सक तुम्हारी सास है, रक्षाबंधन में यहाँ कहूँ नैहरे जाए के मना करी? का बताई बहिनी, का बताई बहिनी, अपने सासुरे के हलिया का बताई बहिनी। अच्छा। अरे पहिले पहिले जब अइली ससुरवा, अइली ससुरवा हो अइली ससुरवा, का बताई बहिनी, का बताई बहिनी, सासु कोरवा मा बहिनी, फोन ओन रखा, ठीक है। अब हम जाई छोला वोला छौंकई, पूड़ी उतारे, हमार नंदे होरी अउती होइहैं, आ सेवा सत्कार में लागी जाई बहिनी। यह हमरे करम किस्मत में हवै। हम रक्षाबंधन न मनावे आए पउबे, भैया उनसे सबसे बताई दिहो। हेलो, हेलो, फोन रखी दिहिस। देख लिहे बड़की जिज्जी, कितने प्यार से प्रेम से तुहार बहिन इंतजार कर रही, भैया इंतजार कर रहे, बोलाए रहे, हैं? सब जने अब बता भला। हियाँ के मारी अपने अपने मनसवन से हम पंचे हारी गएन। नहीं मनसवा हमका पंचन कहिया टेम्पू किरावा दइ दिया तो निखरी ना जाई। अउ का जौन 100-200 चोराए लुकाए रखे रहे न, वहाँ अब 4-5 दिन पहिले उड़ी गए सब शॉपिंग वापिंग करे, मेकअप वेकअप खरीदे में। हम का जानित रहन कि रक्षाबंधन के दिन जाए न दिया है, नहीं तो वही पैसा धरे रही तो मेकअप वेकअप न खरीदी तो अपन आराम से चली जाइत किरावा लगाए। मुदा यहाँ है ना, ये घरन के मनसवन के बड़ी कमी है इनके अंदर कि हमारी पंचन के काहे नहीं मानत, खाली इनके गुलामी करे रहा बस। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सैया संग नहीं है गुजारा, बलम आवारा निखरे गए हो। सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। हो सुंदर सूरतिया पे पापा लुभाने, पापा लुभाने, हाँ चाचा लुभाने। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। देखे नहीं घर और घराना, बलम आवारा निखरे गए हो। ए बहिनी होरी, गाना ना गाओ, आ जल्दी से आलू आलू छील दियो, ला सब्जी छौंकी दई, भात चुरी गा, आ पूड़ी उड़ी छान लीन जाए, बहिनी अउती होइहैं गुठला बच्ची होरी। हाँ तो सही बताई जीजी, बनावे चुनावे का मन नहीं करत है। अगर आज चंपा चमेली बहिनी खाली अउती होती तो हम खाना ना बनाइत, कोपा भवन में बैठ जाइत। मुदा गुठला बच्ची के बात है, उनके स्वभाव हमका नीक लागत, तो उन बनवाए देइत खाना पीना। आ साथे नंदोई जी आई हैं, अच्छा नहीं लागत है, नहीं तो हमरे बुढ़ंचा के ऊपर गुस्सा ही चढ़ी रही आज। ये बतावा भला, इनकी बिटियन का सेवा करे रहा, हमका पंचन के नैहरे जाके मिलते नहीं। चलो अच्छा, अब का करी हो, हमका तो पता ही नहीं रही कि रक्षाबंधन के दिन सासू अम्मा ही बित करिहैं नाटक। ए हरहा भैंसी है, मान लियो चारा पानी करिके डारि के कतरि के जावा जाते ही सब काम करिके, जौन है कि एक जना संझा कहिया लौटी अउती, पंचे हैं सब जने, का एक दिन चारा पानी मनसवा नहीं कर सकत ही? नहीं कर सकत ही बड़की जिज्जी, वही तो बात है, मेहरियन का नौकरानी समझे है ना। और का नहीं, नौकरानी तो समझबे भये हैं। जब से बम्बई से आए हैं, मरजाल कौनो काम कर दिए घर में, एक थरिया ऐसे से वैसे उठाए के धर दिए केउ। का कह रही नानी होरी? अरे हमार गुठला बच्ची आइ गई, पानी पत्ता लइके आवत जाओ। अरे बहिनी, इतनी जल्दी गुठला बच्ची आइ गई? ओहई तो, अबे तो कुछ बनियो नहीं गवा, खाना पीना तैयार नहीं भवा पूरा। ए बड़कई जीजी, पकौड़ी कौड़ी छनबे नहीं भई, का करा जाए? ऐसा करो, पाहुन साथे होइहैं, नमकीन नमकीन लइके चला जाए, पानी वानी, फिर हाल चाल पूछ लीन जाए, मिल भेटाए लीन जाए, तो फिर चाह पकौड़ी जल्दी से बनावा जाए, तैयार करा जाए। जल्दी चाह पकौड़ी खइहैं, जल्दी फिर खाना वाना ऐसे बना करी। अरे का करतू नानी होरी, सुनाई नहीं परत है? आइत है सासू अम्मा, बस यहाँ आइत है पानी लइके। जल्दी चलो बच्ची, नहीं अगर तिबारा घर अइहैं ना, सीधा ही आइ जइहैं भाई मोंगरी वोंगरी लइके। रक्षाबंधन के दिन आज बवाल ना हुए। अरे बिटिया बैठ जा, तो देख बगलिया में कुर्सी पड़ी है। ए अम्मा, बैठ जाई, भौजी होरी आए जाए, भेटाए लई तो बैठी। और बता भैया, पाहुन, अम्मा, अम्मा सब कहू ठीक है घर में? हाँ सासू अम्मा, अम्मा, अम्मा ठीक है सब कहू। चलो भले रहइन का चाही, वो नाई तरहन गुठला बच्ची मैं बहुत दिन बाद ही आई हैं। अब इनसे कही तो हैं, अउतिन नहीं ने, घर के भरम जाल में इतना संभाल लिहिन पूरा जिम्मेदारी कि हियाँ आवे के इनका मने नहीं करत है। नाही भैया ठीक है, अपन घर दुआर संभारे कौन जरूरत है, त्योहार में चली आवा करें। एक कहीं नहीं है हमारी चंपा चमेली बहिनी होरी, जब देखा जब ठाड़ी हुए रहती हियाँ। का जानी कहाँ कतनी दियार होइ गई पानी लाम नानी हुनका। रहाई दे अम्मा, अउती होइहैं भौजी होरी, काम धंधा करती, खाना वाना बनौती, टेम तो लगिन जात है। भौजी, तीनों भौजी की नमस्ते। नमस्ते। बड़ी ब्यार लगाए दे भौजी, का करतू रहे हो? बच्ची खाना बनाइत रहन, थोड़ा टेम होइ गई। और नंदोई जी ठीक है सब? हाँ भाभी लोग सब ठीक, आप लोग ठीक हो? ए गुठला बच्ची, तब तक लिए बिस्कुट इस्कुट खात जा, पानी वानी पियो, फिर जौन है कि जल्दी से चाह पकौड़ी बनाए दई। हे भौजी होरी, परेशान ना हुआ, तोहू पंचन का नैहरे जाए कहे आए, चाह पकौड़ी अकौड़ी सब नाश्ता करिके आए नहीं, बस भैयन का बोलाए दियो, राखी वाखी बांध दे, तुमहू पंचे जाओ अपन निखरो जल्दी से अपने अपने नैहरे। हमका वनातू रही होई, आ चंपा चमेली दीदी होरी तबे उबई नहीं भई। पानी पी लियो बच्ची, अउबे करिहैं चंपा चमेली बच्ची होरी, जौन है कि आराम से हम बनाए देबे, चाह पकौड़ी बनाए देबे, खाना बनाए देबे, हमका पंचन का कहूँ नहीं जाएगा। ई का कहा तू भौजी, राखी बांधे नहीं जाए का भैया हुनके अपने? अरे, ई मंझली भौजी रोए रही, तब का करी बच्ची रोए ना तो? ये आपन कलाकारी देखब शुरू कर दिहिन तीन के तीन, इनके पेटे में बात नहीं पचत। काहे का रोए रही? काहे ना रोवाई? जब तोहई महतारी जाए दिए ना हमका पंचन का नैहरे तब्बै तब जाई। ई का कहतू भौजी, अम्मा मना करिन है? अरे नैहरे जाए काहे मना करी? आज तो रक्षाबंधन, वहीं राखी बांधे न जइहे अपने भैया का, आज तो हक है। अम्मा, ऐसी आती हमें सामने। का या नानी वाली तुमसे बात नहीं पचत है? का अम्मा, काहे मिनहा करे तोय? अरे बिटिया, हम कहा अतने दिन बाद हमारी गुठली बिटिया आए रही, पाहुन आए रहे। अबे चंपा चमेली बच्ची होरी अइहैं त सेवा सत्कार करिहैं तोहार पंचन की, कि नैहरे जइहैं? आई, और नैहरे चली जइहैं त फिर चार चार ठई भैंसी हरा है, तुम सब जनी अइहैं, के बनाई खवाई? ए अम्मा, अपनी बिटियन की ताई तुम बता भौजी, उनका नैहरे न पठइहा। अगर हमारी पंचन के सास एबित नैहरे हमका पंचन का न पठावे, त तुमका कहीं भी तो लागे। का तोहरी बिटियन के हाथ काटे हैं? खाना पीना बनाए के भौजी होरी हर साल धर धर जाती हैं, अब की धर के जाती? आय, उनका नैहरे काहे नहीं पठाई रहे? आजकल त भलाई का जमाने नहीं ना, बिटियन खातिन बता पतोहियन का नैहरे नहीं पठान कि बिटियन का निकी तरह से सेवा होई जाए। बता हमारे न ऊपर चिल्लात हमारे गुठली बिटिया। ए सासू अम्मा, ई तो गलत है, भाभी लोग का यहाँ उनके मायके जाए के चाहिए ना, जाए दियो। अरे पाहुन, तुम का समझाओ? नहीं पाहुन, कुछ समझती नहीं ना। ए अम्मा, भैया होरी कहाँ गए? अपने अपने कमरन में, अपने अपने खटियन में पहुड़े सब सोआवत ही। अब कहा कि नहीं, अगर सासू अम्मा पठाई रही, नहीं तुमका सबका जाए तो टेम्पू खातिन किरावे दे दिया, हम पंचे अपने अपने हाथे निखर जाबे, ना तुम पंचे छोड़े जइहो तो। लेकिन उनहु तो अम्मा के कहे में है, वो तो अम्मा का दहिने है, जौन महतरिया कहिए वह तो करिए तोहरे भैया लोग। अगर भौजाई लोग का अम्मा नहीं पठाई रही राखी बांधे, तो भैया उनका बुलाओ, उनसे कहि दई कि अगर भौजाई उनका लइके नहीं जा रहे तो हमहू राखी न बांधब, जाओ हमहू लौटी जाबे ऐसा नहीं। एकदम सही कहे हो गुठला तुम। अगर जौन है सासू अम्मा ना जाए दिया है भाभी लोग कहिया तो तुमहू राखी ना बांधो, चला हियाँ से। जौन मान सम्मान तुमका मिली रहा अपने ससुराल में, वही मान सम्मान इनहू पंचन का सबका मिले के चाहिए। अरे पाहुन, ई का कहा था? आ गुठली, तो ई का कहा था? राखी बांधे भैयन का राखी ना बंधी है? नहीं अम्मा, ना बांधब राखी, हमारी जिदी आए। अगर भौजी उनका जाए के परमिशन ना दिया तो हम राखी नहीं बांधी सकित। अरे गुठला बच्चे, ई का कहा तू? चला, हमका पंचन का नैहरे नहीं जाए के मिल रहा तो ना सही, लेकिन तुम आई हो तने दिन बाद मइके आई हो, राखी वाखी बांधो, फिर खाना वाना हम पंचे बनाई, नाश्ता पानी अपन करत जाओ। नहीं बड़की दीदी, अच्छा तो सबक सिखाए रही गुठला बच्ची। अगर जब इनका मान सम्मान जत्ता ससुराल में मिल रहा, वत्ता का हमका पंचन का मिली रहा? अच्छा ठीक है गुठली, ये भी इतना कहूँ, अब आई है तो राखी वाखी बांध दे, अब जा तीनों जने खाना पीना बनाई लिया जाए, अब खाना पीना बनाए के चली जा, जा अपने अपने नैहरे। देख लिहा बहिनी होरी, अच्छा सबक सिखाइस हमार नंदीवा। अगर ये भी तो शर्त न रखी द्यातै कि हमहू न बंधबै राखी, लौटी जाबै, तो सासू अम्मा जाए के कबो कहबै न करती नैहरे। ए बहिनी होरी, सब सासन का ही तना सोचे चाहिए कि जब बिटिया आए रही अपने अपने नैहरे बुलाए रही रक्षाबंधन करे तो पतोहना कहिया भेजे के चाहिए। अब बहुत घरन में ही तना हाथ बहिनी होरी कि बिटियन का बुलाए ले हैं, लेकिन पतवाहन कहिया न पठइया अपने अपने नैहरे कि कहूँ ऐसा ना हुए कि घर का काम धंधा जौन छूटी जाए एक्कौ। कहूँ ऐसा ना हुए कि नंदन का सेवा छूटी जाए। तो जैसे तोहरी बिटिया, जैसे सबकी बिटिया, यही तना सबका जौन है बराबर माने के चाहिए, पतोहनों का, बिटियनों का। और फिर रक्षाबंधन तो ऐसा त्योहार है कि मइके में यहाँ नीक लागत है। तो बाकी बहिनी होरी, आप लोगन का ये वीडियो कैसी लगी रक्षाबंधन की, जरूर कमेंट करके बतावत जायो। जो नए प्रिय भैया बहिनी दर्शक जुड़त हुए दिव्या आरबीएल चैनल पर, हाथ जोड़ के रिक्वेस्ट है कि जरूर सब्सक्राइब कर लिए भाई। वीडियो देखत देखत आप लोग जरूर लाइक कर दिन करें और प्यारे प्यारे कमेंट बॉक्स में अपनी अपनी राय जरूर दिए। तो तब तक के लिए बहिनी होरी, मिलते हैं किसी नेक्स्ट टॉपिक के साथ नेक्स्ट वीडियो में। तब तक के लिए बहिनी होरी, दे जाओ इजाजत। राम राम, प्रणाम, नमस्ते, टाटा, बाय बाय, हैप्पी रक्षाबंधन एडवांस सबको।